पीछे हंस रहे थे। पहचाने भैया? सीतापुर के निर्मल बोल रहे हैं, पहचान तो गए भैया। आज भैया 26 जनवरी रहा है। 26 जनवरी का दिन भैया अपन गणतंत्र दिवस आई, बड़ा हर्षोल्लास से मनावा जात है, लेकिन ई महामारी की वजह से ने हर्षोल्लास बहुत कम हुई गवा है। ई लगभग 2 सालन में है भैया, कोरोना के वजह से ने 26 जनवरी, 15 अगस्त, 2 अक्टूबर, ई भैया बढ़िया नहीं मना जाए पा रहे हैं। आज सुबेरे जब निकलेन सड़क पर यहाँ, 26 जनवरी तो रहा है, लेकिन सब गलियाँ, सड़क सब सुनसान रहा है, लड़का नहीं दिखाई पड़ रहे रहे, स्कूल कॉलेज सब बंद रहे, केवल मास्टर लोग ध्वजा फहराइन रहे अपन जाए के यहाँ, एक आध बच्चे गए हुए हैं। लेकिन इके पहले भैया जब कोरोना नहीं रहा, तो 10 दिन पहले इतने मार धमार मच जाए। 15 अगस्त आए गवा, 2 अक्टूबर आए गवा, 26 जनवरी, लड़का पूरा दांत में चिआए दें। स्कूल में, घर में बड़ी बड़ी व्यवस्थाएं लेके पड़े, नाटक प्रोग्राम होए, झंडा ले चलो, कहूँ टी शर्ट ले चलो, कहूँ बिल्ला चहे, सब में इंतजाम भैया करे के पड़त रहे। बड़ा आनंद लोग लेत रहे, बड़ा अच्छी तरीके से मनावत रहे। लेकिन अब बड़ा सब सुनसान होइ गवा। हमका याद है भैया, 2 साल पहले हमरे लड़का के यहाँ भैया नाटक में यहाँ प्रोग्राम करे का मतलब हिस्सा मिलत रहे, तो उनको मिल गया। तो एक दिन आवा भैया, गदा लेहे ठाड़, कहे, "पापा, हम तुम्हरे साथ रिहर्सल करबे, तुम्हार जांग तूरब।" तो हम कहिन, "भैया, हमार जांग तुरिहो तुम, काहे?" तो कहिन, "हमका नाटक में यहाँ मैम जी भीम का रोल दीन है, दुर्योधन के जांग तूरे का है।" तो हमते कहिन ना, "तुम घर में पापा के साथ प्रैक्टिस किहो जाए।" तो हम कहेन, "भैया, तुमते प्रैक्टिस कहिन हुइहैं, दीवाल वाल पर मारे कहिन हुइहैं?" कहिन, "ना, मैम कहिन ना, रियल प्रैक्टिस करो ताकि तुमका अवार्ड मिले।" तो भैया वो तमतमाए ठाड़ कि हम भैया गदा मारब तुम्हरी जांग पर। तो बड़े फुसकाए उसाए, हम कहेन, "भैया, हम टॉयलेट जा रहे हैं ना, अब है बाद में सीखो।" तो हम उइके बद के 1 घंटा टॉयलेट में बैठ रहे हैं। हम कहेन, "यू जिम्मा चला जाए स्कूल है और बच गए उते कौन दिन।" भैया, एक साल भैया ओका नाथूराम का रोल मिल गवा। तो हमते कहा, "हमका कट्टा लाइ दो, हमका रिहर्सल करना है।" तो मैं, "कट्टा का करियो?" कहेन, "हम गांधी जी का मारे वाला रोल का रहा है, नाथूराम, वो मिला है हमका मैम।" तो भैया हम उनके साथ फिर स्कूल ले गए। हम कहेन, "मैम, का तुमका हमरे लड़का इतन के रोल मिलते हैं? पिछले साल तो तुमका भीम के रोल दे तो हमार जांग तूरे डरत रहे, अब तुम कट्टा हमते मंगवावत है, का तुम नीक रोल दियो, न हो तो कौआ बिलिया बनाइ दियो, चुप्पे किनारे बैठ रही। भाई इतन के लड़का, हमरे लड़का के साथ न करो, या तो राम बनाए दियो, सीता बनाए दियो, ऐसे नकली बन जाई, लेकिन यू मारे पीटे वाला रोल तुम हमरे लड़के के देती हो।" तो भैया, वही दिन के दिन अभी याद हैं। 26 जनवरी, 15 अगस्त, 2 अक्टूबर, ये सब प्रोग्राम होत रहे। लेकिन ये कोरोना भैया, 26 जनवरी चली गए, 15 अगस्त तो भैया खाए गए। लेकिन ये महामारी सबका बचक है, तो भैया सावधानी बरतो, बच्चे सुरक्षित रहिहैं, तो आगे 26 जनवरी, 15 अगस्त फिर मनाएंगे। बाकी पहचान तो गए हुई हो।